सरकारी आदमी के ऊपर हाथ ना उठाया। अरे तोहरे जैसे सरकारी आदमी बड़का। लेखपाल का हल्का में ना लेहा, लेखपाल का हल्का में ना लेहा। हमरे घरे के लड़िका सारे तो सुने के राजी नहीं है। तनी झगड़ेलू जमीन यहाँ सारे जल्दी जल्दी आए, कराए लेके चाही तो 12 बजे तक सोइहें सार लोगे। हे रामलाल, हे तोहरे रामलाल के ऐसी तैसी माए। ए रामलाल, अगर अबकी एमा फरुहा मारे तो मारब धुरमुस होइ जाबे। अबे तो मजे से मारे, जब जानता है कि हमारा तू कुछ कह सकत ना, जा नेकपाल बोला के लावा, एक मेड़ सीधा करावा, तब है फरुहा मारे, नहीं सोच ले, समझ ले, एमा बहुत बहुत बड़ा बवाल होइ जाई अब। ई नाही श्यामलाल, तू हाथ कैसे लगाया, पहले बताइ दे बात। ए रामलाल, ए, अगर लड़ाई करे का मर्द हुआ तो अब हाथे लड़ ले। नाही तो कैसे लगाया है यार, कैसे लात मारा है यार तू? बड़का बड़का गाड़ी है ना, हाँ? तो ज्यादा बोल दे। अरे, एन्ने वाला खत्म लड़ा था, जाते बतावा है। अरे, कहाँ इतना हड़बड़ा है, इतना काम है, ये जो है, पे कहाँ भागत है तुम हुआ? दोनों मिला लड़ाई करत हैं खेतवा में। ये रमललवा, श्यामललवा? हाँ, लाठी डंडा लइगा है। कई रोज के नौटंकी हो गया है। चल सब रुक जाए, जब तनी के स्टार्ट कर दी तो देखी चालू हो गया। स्टार्ट करा हाली। होइ गए। अरे सरवन पटकी पटका करे यहाँ रे। अरे सरवन मर गई है रे। हे, रमलाल, हे, श्यामलाल, हे, कौन रे? हे, श्यामलाल, हे, ऐसे ना करा, हे, मर जाता है आपस में, हे, जगह जमीन के चक्कर में मर जाता है, कहे कि नेकपाल बुलाए ना, नेकपाल बुलाए ना। हाँ, हे, श्यामलाल, श्यामलाल, तू समझ ना रहा हो, हे, ए, छोड़ दे अब, छोड़ दे अब, छोड़ दे, ए, ए, ए। ए, ए, श्यामलाल, ए, दुकान कम से कहा जाए, भैया, नेकपाल बोलवाए के, रुक जा, हम नेकपाल बोलवाए देते हैं यार। अरे, कैसे लात मारी? हाँ? कैसे लात मारी चंदा? अब तो जा। लड़, लड़, मारी नहीं है। हम नेकपाल बोलवावत है, नहीं, हम तो कहते मारी। नहीं, ठीक है, खपा लिया। तू नहीं पकड़ मरवावे आया, छुड़वावे आया है। हे रामलाल, श्यामलाल, अब छोड़ दे दोनों जने का। तो का हम दोनों जने कहे, और तू से रामलाल कहे बार फटुआ लेके आया, जब लड़ाई झगड़ा मचाया था। हमरे इतनी खेत बारी है, करे यहाँ खेत बारी ना, हम जे जितना रहे उतना जो तब हाँ, पहले कह रहे, रुक जा, दोनों जने शांत रहा, पहले एक नेकपाल बोलवा, रुक जा, हम फोन लगावत ही, नेकपाल अब वहीं आई, और एक आज फैसला होई आज का आज, मगर लड़े ना एको जने। अगर एको फरुआ मार के फिर मारब। हाँ, नहीं, ये फरुआ ना मारे हो रामलाल। नहीं, नेकपाल बुलाओ, नेकपाल। हाँ, हम बुला देते हैं भाई आज का। नहीं, ये बुलाओ। हाँ, अरे तही बुला लेना बे, तही बुला ले, तही जरूरत क्या था? हाँ, हाँ, हम बुलाओ तही। तब तेरी महतारी का गंजी माटा खिलावा है, ऐसन मेरे कोनो मेरे भगवान जिंदगी बर्बाद कर रहे हैं हमारी। जब कैसन बैलर मेहरारू मिल गए बात है, हमरे बाबू बहन यार पैसा के चक्कर में, दहेज के चक्कर में शादी करा दे, यहाँ चला बर्तन मांजा सारी जिंदगी। ई बर्तन जौन है आज मांज के जाए, जहाँ जाए नहीं यार, तो है बोकले निकल उठी, बात समझे यार तू, हाँ? ठीक है। साला सरकारी नौकरी मिल गया यार, मगर दहेज के चक्कर में हमरे बाबू ने हमका मेहरारू सही नहीं दिलाए पाए यार, एकदम बैलर यहाँ ससुरी पागल। अरे लोग पैर होते हुए भी बर्तन मांजे पड़ता है, ऐसे मेहरारू रहे न रहे कौन फायदा है यार। बस ठीक है, हम फोन लगावत ही, दोनों जने बैठा, हाँ? ठीक है, ठीक है। हाँ, अब लड़े ना, अब एक हमू बैठा, हम तुरंत नेकपाल फोन लगावत ही। 9170। का सो, ई के अभी आप जहाँ गहिरवा बर्तनवा मांजत टाइम पे? हेलो। हाँ, नेकपाल साहेब। हाँ, बोला। का करता है? अरे, फाइल तनिक बनावत रहे, का बा? तनिक जमीनी विवाद होइ गा, हीन चला उत्या। कहाँ? हेन। अरे, कहाँ, कहाँ तू सब? अरे, हेन। कहाँ हेन? जहाँ हम बाटे। अच्छा, ठीक है, ठीक है। यार रामलाल, श्यामलाल, तू दोनों जने आज 10 साल से लड़ झगड़ के यही में अधमरा होइ जात हा, मर जात हा, कट जात हा, तोहका 10 बार कहे कि नेकपाल बोलवाए के एका नाप करवाए ल्या, पक्की नाप करवाए ल्या, तो तू दू जने आपस में लड़त हा। मोहन भैया, हमरे न इतनी जमीन यहाँ है, यही में हमका लड़का के देल सेवई पाले का है। इनके 12 बीघा है, ये हमका आज 10 साल से ही डाँड़े खातिर भी कुछ करे नहीं देता है। 12 बीघा है तो हमार अटे, हम बनाए है तो है, यहू में हमार हिस्सा, यहू में लेबे। मोहन भैया, तू सीधा लेखपाल बोलावा, नहीं दोनों जने फिर झगड़ा होइ जाई। कस यार, 1 घंटा कहे रहेन, 1.5 घंटा होइ गया, नेकपाल आए नहीं, अबे फिर से फोनवा लगाई का? अरे आइ गे, आइ गे, नेकपाल आइ गे, वहाँ आइ गे, आइ गे। अरे लेखपाल साहब, आइ गे, आइ गे। एक काम करा, हमका ऐसे इज्जत ना देवा करा, हमका कुछ देन का है ना, तो हमार जेब गरम करा, जेब। लेखपाल साहब, हम समझे नहीं जेब गरम कैसे का होत है। एकदम गंवार है का बे? जेब गरम के मतलब हवे पैसा, पैसा। ठीक है लेखपाल साहब, लेकिन फैसला हमरे कति सुनोगे तो कदई देबे हम। एकदम, एकदम। ए रामलाल, रामलाल, ए श्यामलाल, हियाँ आवा, दोनों जने आवा। हाँ, तोहरे खेते के नंबर का है? ये सब हम नहीं जानी, इनका कह दिया झगड़ा ना चला कराओ, जौन आए हैं अब एका फैसला करवाए ले। नागपाल साहब, इनका मना कइले, अंगुरी ना दिखाओ, इनका मार देब, कच दे बिहार देंगे। अनपढ़ गंवार सारे, भाई तू का मार, तू कच्चा से हक मार ब्या। जब बोले नहीं आवत तो खाली साहब बोला, ठीक? नेकपाल साहब, ज्यादा बहसबाजी ना करावा और जौन हो इनके फैसला करा। हाँ ठीक है यार मोहन, तनी रुका रहा, हमका देखा ही दा अपने पोथनवा में। यार मोहन, एकरा से पकड़ता तो खसरा। तो का हमला का देबे, अनपढ़ सारे? नेकपाल तो सही से बोल नहीं पावत है, हमा का निका देखे आई हैं। एक जान नौ का, एक जान नौ खा, खा पे श्यामलाल, का पे रामलाल। ए, चल डोरी लगाबे। रामलाल, नपाई में तोहार 13 बिस्सा निकला है। नाही साहेब, हमार 14 बिस्सा है पूरा पूरा। ऊ हमरे साथ नसबंदी मिला रहा नहीं। गंवार सारे, नसबंदी होता कि चकबंदी होता बे? जौन हुआ, लेकिन हमका हमरे साथ हमरे नाव करे रही। श्यामलाल, तोहार नपाई में 15 बिस्सा निकला है। हाँ, हाँ, हमार 15 रहा नहीं। हाँ, हमार 15 है। अब हमार नाली रही, नाली कहाँ गए हो? नाली साहेब, 14-14 बिस्सा दोनों जने के रहन है। नारी इनसे पूछा, नटुल्ला ससुर से। नहीं, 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 ज्यादा बोलबा तो ना, मारा धुरसा जावे। अब पहले सुना हमार बात। साहेब, नहीं अब अहिने फिर समझ एक काम करा। ए, रामलाल, श्यामलाल। अब भाई हम चला जाबे, दोनों जने लड़ ले, हाँ। ठीक है ना? तू को रेला बैठी पंचर हो जाबा, कहीं चला जाबे, का करे आया तू यहाँ? बड़का नेपाल बना है। ए, कलुआ तो पहले बोले के तरीका बदल, नेपाल और श्रीलंका नाही, नेकपाल। ठीक? चाहे जौन पाल हो, हम नहीं जानी, हमार 15 बिस्सा रहन बस। रामलाल, तनी से साइड में आ जा तू तो। हाँ लेखपाल साहब, बताओ का बात है? जाना, तुमका बड़ा सीधा साधा लागत बाटे। मोहन भैया, ई बतावा, ये दुइ जने अकेले अकेले में बात करत हैं, यही तरह हुई फैसला? ये फैसला करे आए हैं? रुका, हमहू चलते ही सुनी तो बताई इनके। और नटुल्ला बड़ा हरामी है। एक काम करा, तोहार हम एक बिस्सा जौन है ना, वहू निकलवा देब, और जौन नलिया है ना, वही के हम खुदवा देब। बस तुम्हार जिबवा कल्ला बस गरम कर जा बस। ठीक है साहब, हम सब कर देबे। हम गरम कर देते हैं, बड़का नेपाल बना। हाँ? तो तू कहाँ जानत रहे? तू कहाँ हियाँ आएगा? ना, हम जानत रहे तो कुछ ना कुछ ले आओ, हम तोहार खूब सरकारी आदमी, सरकारी आदमी के ऊपर हाथ ना उठाया। अरे तोहरे जैसे सरकारी आदमी बड़का। नेकपाल का हल्का में ना लेना, नेकपाल का हल्का में ना लेना। हाय भाई लोग, सब लोग का नमस्कार। 3 दिन से वीडियो बनावत है, बहुत मेहनत करे। अगर कुछ कमी होए, गलत होए तो कमेंट में बताया, लाइक करा, सब्सक्राइब करा और ऐसे सपोर्ट करत रहा, ऐसे अच्छा करे के कोशिश करब। बस आप लोग सपोर्ट करत रहिए हमेशा।